ये पहा स्टे होइ गया है। स्टे हो गया है। स्टे ना बाबा साहब, हम कल यहाँ कचहरी साहब। खारिज नहीं हुआ है। अरे साहब, हम कचहरी साहब, काल बता रहे मेरे को। साहेब, हाँ, बताइए। बंदूकिया निकाला, दाग देता साहेब इनका। हाँ, मिस्त्री भाई। का बताई, हम तो बहुत परेशान होइ गए लेबर मिस्त्री से। 7 बजे ड्यूटी लगा दिए के चाहिए इतनी गर्मी मा, और यहाँ जवन है 9 बजे, और कहिहैं हम 12 बजे जात हई। का बेटा? हाँ। इतना देर का होइ गया बेटवा? देर के छुट्टी भई। अच्छा, अच्छा, चला ठीक है, तू जा खाना वाना खा। पता ना का करता है यार, एकदम दिमाग खराब है लेबर मिस्त्री से भाई। और दिहाड़ी जवन है बतइहैं हाई फाई, मिस्त्री की दिहाड़ी 800 रुपया बतइहैं और लेबर बतइहैं 500। जय राम भाई। का हो यार, जय राम, जय राम करी तोहरे सबसे यार। काहे गुस्सा में है? तोहरे सबके बाती कोनो बैलू बाटे यार। काहे बैलू ना ना? अरे यार, 7 बजे आवे चाहिए, तोहरे सब 9-9 बजे यार आवत है यार। अरे टाइम ये तो अपने हुए। अच्छा चला ठीक है, जौन फोनो बतिया करन एकदम बात क्लियर रहे। हाँ ठीक बा। दिहड़िया वाली बतिया जनते है या कितना दिए भाई? कितना? 700 बताए हैं। 600 रुपया बताए है। 600? हाँ। लेबर के? मिस्त्री 600, लेबर के 500। मंजूर है? हम तो मोबाइल के 700 बताए रहे फोन पर। जा यार, चूतिया न बनाओ, चला करे खोए करा, नहीं जा कहूँ अपन देखा सुना। चला अच्छा भा, जौन का दिए खोए तोन दे हाथ। जा यार, तोहे सबका कहीं टाइम से आ जा, तोहे सब यही घमवा मरबो करबा अपनो, हमहू मार दो कहीं। आओ बताओ। चला ये खेदो। चला हो। बहुत दिखाए। जल्दी जल्दी यार, तो यार बहलवा खान यार पकड़ात बाटा दोनों जने यार। क्यों रे? यार सौदा करबा एक बार यार, कहबा कि जौन है मैं जल्दी कौन है? कौन है बताओ? या साहब भैया ना, हाँ। इतने जमीन है भैया हमार। अच्छा। अब यही एक्को अंगूर जाए ना, ठीक है? वो के का है? वो दूसरे का है, पट्टीदार का है हमरे। चला ठीक। अब यही भैया किचन निकाले के बाय, अब यही में एक ठो कमरा निकाले के बाय। अच्छा। 12 बाई 15 कमरा निकाले के चाहिए। हाँ, निकल गए। और 6 बाई 6 का हमार लेटरिन वाला, किचन वाला निकाले के चाहिए। और नहाए वाला? नहाए वाला ना, इतना बनाओ भैया। अब नापा, नापा बढ़िया से। लेके जा, लेके जा। एक तो बस, बस, बस। कितना आवत है भैया? तुम्हारी 16 फुट लंबाई बा। 16 फीट बनता है, कितने पिलर बने मिस्त्री? हमारा तो हाथ दो पिलर बढ़िया बन जाए। दो पिलर बन जाए? हाँ। यस नापा, यस, यस नापा। और ये सुन आप ली। रईच वईच ना रहा मिस्त्री, बढ़िया ढंग से बनाए दे। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? ठीक बा। हाँ, बढ़िया नापा तो। यार, यही लाओ फुटवा, तो यार, जना पता खाए पे ना यार। खाए पे है। क्या राजू नहीं? ये तो हाथ बंद बा है भैया। 30 फुट बंद बा। अच्छा, 30 फुट बंद है? हाँ। मतलब मकनवा बन जाए बढ़िया से? बढ़िया बन जाए तो आज सब निकल जाए, जो जो बताए यार। हमार किचनवा निकल जाए? हाँ। मकनवा, अच्छा, ठीक है, पिलरवा गड्ढा वड्ढा मारे के पड़े? हाँ, वो निशान तो मारबे करे, कै बाई कै खुदवाई दी? अब हमसे का पूछत है यार? बताओ, हमको तो बता दी। 3 फुट खुदवा दी थी। 3 बाई 3 करा, नहीं हमार पिलर कमजोर हो जाए। पहले के निशान मार 3 बाई 3 के। हाँ, ओकर मारा। काहे तू ना मार पउबा? नहीं। जा, लेबर हुआ कि तब हमें कह दिया, का करबा तू हियाँ आई। तू मिस्त्री हुआ ना, तू ही नाप के देबा तो खुदबे। लिया खोदा। लो। ये मिस्त्री? भाई। हाँ। लेबर ओबर भरोसा ना करे, जल्दी से यही लागी हो मराई दिया फटाक से। ए, लेबर, हाँ। इधर आओ, इधर आओ। नहीं, गुटखा पानी। यहू लगाओ। हम इनके सब करे परे। निशान लगाइए, छोड़ दिया जाए के। या यार, तू काव करे आओ बाटे हो? ये कढ़ा खोले आवा है यहाँ। हमें लगता है तोहर माई काजू बादाम, बादाम तो का ना खवाई, हमें लगता है। बादाम न खाए, यही ना, तू ना खाए हो बादाम। चला ठीक है, खोदा, खोदा जल्दी का, अब ढाल दे एक बार। ढाल दे एक बार। हाँ, एक जाल। अरे यार, खोदा यार, दिमाग ना खराब करा भाई, दिहाड़ी यार, लेबा यार। 500 रुपया यार, काम में पैसा ना करता है यार। 1 घंटा समझिए, तीनों का हाथ फूल के आइए हम। चला ठीक है, मारा फटाफट। पट्टीदरवा घर बनवावता है का? चली देखी तो। अरे भैया, एक बात के ध्यान रखे रहा दोनों जने, ठीक है? ठीक है। जैसे अगर केहू और बा जहाँ बवाल करत बा, तो भाग्या ना भाई। ठीक बा। ठीक है? ठीक है। हाँ। और भैया पट्टीदार? भैया नमस्कार भैया। नमस्कार। का करता है? घर बनवाता है का? हाँ भैया, माता रानी के आशीर्वाद रहा भैया, हम कल बनवाए ली घरा। हाँ, हाँ। देखता है भैया, घर द्वार सब गिर पड़ा है। अरे हियाँ जगह कम बा ना, ना हो तू जोना खतम बनवा ले होते, हियाँ का परेशान है? का तोहरे चुन्ना काटत है का? अरे हमें का चुन्ना काटे? हमें लागत है। अरे बनवाओ भैया, बढ़िया से बनवाओ। अरे भैया, जब ना हमरे इतना जमीन बा भैया, अपने में न बनवाओ तो हम का दूसरे के खेत गोद देबे भैया, बनवाओ। बढ़िया जो ना, बढ़िया प्लास्टर व्लास्टर करवा दिया जो ना, देखे में अच्छा लागे। भैया, जितना हमरे लगे बजट बा भैया, उतना ही काम करब भैया, उससे ज्यादा हम कह न पउबे भैया, ठीक है? ठीक है, कोनो बात नहीं, बनवाओ अपन। नहीं, नहीं, ठीक है भैया, जा। देखत है हो, आवा है चापलूसी बतलाए। के हुए? अरे यार, कब आवत ना रहा, आज आवा जवाना हियाँ नौटंकी करे यार। पट्टीदार हुए का? पट्टीदार ना हुए, एक जने यार, उनके जो है सबसे बड़ा पुराना मिस्त्री हुए यार, हुए। अच्छा, मिस्त्री हुए का? मिस्त्री ना, मित्र हुए, मित्र सबसे बड़ा। मित्र हुए, भैया, मित्र। गड्ढा खोदा, अब समझाओ ये और जनत्या ना है भैया, मिस्त्री भैया, जनत्या ना है। यहरी की बात वहरी करे, बहुत ज्यादा जानत है। मानी खड़ा है तो। हाँ, फटाफट खोदे रहा भैया। बनवावा तोहार, बनावे ना दियब ससुर, तोहार घमंड चूर चूर कइ दियब तो। मालिक। हाँ, बोला। तू जहाँ जहाँ रहा, तो वहीं छतवा लगवाए रहा था। का करी, नौकर हुआ, नौकर के तरीका रहा, जहाँ जहाँ तो वहीं तुम्हें खड़ा कर दिया। तो हियाँ चद्दरिया बा, छतवा हटा ली। नाहीं, चद्दर लाग गया, वैसे लाग रहा है, छत वैसे ताने रहा। क्यों रे? पैसा ना लेता? पैसा ली था। यार, 10,000 महीना दिया था इनका। यार, ये बताओ लवकुश भाई। हाँ, बताओ। यार, बहुत गर्मी बहुत ज्यादा पड़ती है यार। एक तो घरे में जौन बा इन्वर्टर लगवावे है यार। कौन वाला लगवाई? वो लगा ले, सोलर वाला चल रहा बड़का। नहीं, लूबियस के धरवा दी। वो सही ना है ना, जम्मू का खा लिया, जम्मू के। जम्मू का है कौनो कंपनी? हाँ भाई। चला ठीक है, तुम्हें पैसा उसा दे दिया, अब जाए ले है। 25-30 हजार मिले। 25-30 हजार के? हाँ, 20 हजार के वो मिले इन्वर्टर वो। और कई वाट के रहे? 12 वाट के। 12 वाट के ना रहता है। 250 वाट के हुआ था, 220 के वाट के हुआ था और 200 वाट के हुआ था, हाँ। 150 वाट के हुआ था। ना, ठीक है। और भैया? अरे, बैठा, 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 बैठा। और ठीक ठाक? हाँ, हाँ, ठीक ठाक है। बैठा भैया, और? और हाँ, हाँ, बढ़िया। घर परिवार वहाँ ठीक है? हाँ, हाँ, सब बढ़िया बा। और बताओ। कैसे चला, हम ना जान पाए। वैसे चला आएन घूमे टहरन ना, एक ठे वो जौन हुआ तोहार पुरनका घर रहा है। हाँ, हाँ, का भा? हुआ कुछ खोदत खनत है तोहरे पटीदार। कौन से चल रहा है? हाँ। चला देखिए हो तो। झूठ बोलता है ये। यार, वही से आवत हमार बहुत खास मित्र है। कबहूँ झूठ न बोले का, जान ले। सही में भैया? हाँ, हाँ, वही से आए ना भाई, देखे ना। जो पुरनका घर बा गउँवा में? हाँ, हाँ, पुरनका घर है वही। मैं सब रोडो पर कौन पता गउँवा में के होबे ना करत, बरसात चालू होइ गए बा। वही भाई, देख के आवत है ना, हम कहेन जाई बता दी। गाँव हलक रोजिन ना हुआ, झउआ जहाँ कच्चर भय है, न सेबित आवे जाके रास्ता बाटे, और झउआ बे उसे छीछा लिए दे भवा रहा। हाँ, तो है खोदत खनत है भैया। तो काका देख लीन जा चल के। हाँ बेटा, देख लिया जा, एक काम करा, तू घरे मा से दू ठी लाठी निकाल लो पहले। हाँ, दू ठी निकाल के लाओ। असलावा ले ली? हाँ, ना ले हम। तो वही काम करत रही। वह जौन है बतावत रहे, एक जने जौन है खोदत रहे, हमें लगा मिस्त्री उस्त्री लागा। मिस्त्री उस्त्री लागा है? हाँ, हाँ। मतलब ढेर मनई है? ढेर ना, ना, तीन जने रहे। तीन चार जने हैं? हाँ, तीन चार जने रहे। अच्छा। हाँ, तो हम कहन जाई बता दी भैया तो तू कहाँ निकल रहा, तू देखा? वैसे घूमे टहरत जात रहन, काम रहा थोड़क ना। अच्छा। हाँ। काका, काका। हाँ। लाठी जो वही खेत में लगा दिया, सब गाड़ दिया, नेनुआ बोए है ना? क्यों रे? नेनुआ। जा यार, मेरे मौके पर काम बिगाड़ी दिया था हमारे। अरे वहाँ हथवा ला ठूस दिन जाए। ए, यही से मार दिन जाए। हाँ, हाँ। देर न करा, चला चलिए। चला देखा जाए, काव करता है भाई। चला देखी तो। अमित, पटीदरवा घर बनवावत बा। और का? वो का सारा घर अब्बर बका दी थे, रुका 2 मिनट के अंदर। चल। चला। का भाई, हरदम, हरदम ओकरे सारे के पिछवा लाग रहा, छतवा लइके। तो का करी, कौनो काम ना बा, छतवा चला। मिस्त्री। हाँ। देखा ठीक बा कि नहीं? हाँ, सही बा, और थोड़ा गहिर कराए का। मिस्त्री भैया, मिस्त्री भैया, हाँ। फटाफट काम करा दिया, और जो है किलो छेना लेबे ना, हाँ। तो तू अपने मलकिन बलभई खवाया, ठीक है? का पटीदार? का हो? हियाँ घर बनवावत है, कोई हमसे राय ना ले पाया है। अरे यार, तोहार काकी कहिन कि घरा बनवाए लिया, और जवन है तू आवा है, दहकच्चर मचावे। काकी कहे सब होए कि हमरे कहे होए, का बताओ? आखिर काकी के बतियो तो माने के पड़े। काकी हमसे आई है, हम काकी से आवा है, ये बताओ तू। नहीं, उनके मान सम्मान न करबा तू का? मान सम्मान उनका हम करब कि वह हमार सम्मान करी हैं? वही दिना देखेन गोड़ हाथ दबावत रहा है जवान, अरे, देखेन है। जे भड़ुआ होए, उ दबावत होए, हम भड़ुआ ही ना करी। असल बात है, सबके सामने तो राजा बनबे करबा। राजा ना का पर जा है ससुर। तो कौने सिलसिले में? चल, ए, हट, हट। क्यों रे? शादी हो जाबा तू। रो दे। कहा था तोहरे सब, कहा था काम बंद कर दिया। काम वाम ना बंद होए, जोन करे थे तू कइ लेहा। हमसे एको दाँव पूछ ले होता। ए भैया। तो हम प्यार से जहुली हम कहा ना हुए ये? हाँ, जा। हम ना भागब। एको दाँव हमसे पूछ ले होता, तो हम आपन शरीरियो तुम्हें दे देते, आपन जियरो दे देते। हाँ? आपन पगड़ी हमरे मुड़वा में लगा देते तू। हाँ। हैं? और का? राजा हरिश्चंद्र बन गया है, दान कर दिया बातू। दान न करी तब का करी? दुनिया में दान कई जहन सारे का है। यार गजब मरे है। अबे। ए। तो ये बताओ। शांत मारे रहा ना, जुआन तमाचा मारो, अबे कान वान बहिर होई है तो हाँ, ठीक है। मालिक। ए, ए, हियाँ आओ, हियाँ आओ, पहले हियाँ आओ। तू का बुलावत है? हाँ? जानत रहन चुगलखोर है यार पक्का तू। का भैया, का भा? केका बला लाया तू, मतलब हमारे घरा बनत रहा, तू उसे देख ना गवा का? ए, वकरे बारे में कुछ कहा ना, पक्का मित्र है, जान जाए न दे लेकिन हमार, लेकिन आपन जान कटाए देऊ। ज्यादा बरबा बैठे दढ़िया उखाड़ लिया। ए, हट, हट। भाग, भाग। ए भैया, क्या बोला तू यहाँ? भाग। खुदा। जवन तू करे हो कइ लेहा, ठीक है? खुदे यहीं। अब्बे बना ना दिया, रुक जा। हाँ, यहीं बन, हम जो करे हो खा ले, जा। रुका रहा, बना ना दिया। भाग जा भाई, अब तो तोहरी ऐसी के तैसी करी। खुदा हो। जो कर कइ नहीं। मालिक, शेर हाई। अब्बे मार पैसा, अब्बे पुलिस को दे दिया ना, तो अब्बे सगरो कमवा शेर हो। हाई। अरे यार, पता ही रहे हमरे यार, अरे खुदा। छोड़ा। खुदा फटाफट। देखिए, जौन करे हो कइ लेंगे। आओ यार। बड़का आवत इस मार खा बने यार। पहली नहीं है। साहेब। हाँ भैया। घर बना ना दिया कहा उनका। ठीक है। चाहे तुम्हें 5000 रुपया घूस दिए के पड़े। ठीक है, ठीक। लेकिन हाँ। दवाल तैयार होइ गई हुई। ठीक है। दवाल उनका गिरा दिए कहा। अब हुआँ जौन बा, डाउन ना रह गया अपने सब का। डाउन ना रहा जाए। चला चली। चला। हाँ। किचनवा जगह यह पर्याप्त है? पूरा एकदम फुल है। अरे हे मिस्त्री, हाँ? जैसे अगर दरोगा रोगा ही है, डराया ना, ठीक है? ठीक, ठीक। ए भैया, हेलो, ये जमीन खारिज नहीं हुआ है, तुम लोग काम कर रहे हो यहाँ पे। क्या दरोगा साहब, तुमका के बता दी दरोगा साहब? अच्छा। इतने साहब जमीन बाटे, हम बनवात बाटन, के यार तुमका लहरका लगवा दी? लहरका नहीं यार, मैं खुद ही आया, देखो कागज मेरे को बता रहा है, आप देखिए। साहब। अच्छा। हम, तू पढ़ा लिखा कम है। देखिए। पढ़ा लिखा कम है, हम बतावत है तुम्हें। साहब, ये पहा स्टे होइ गया है। स्टे हो गया है। स्टे ना बाबा साहब, हम कल यहाँ कचहरी साहब। खारिज नहीं हुआ है। अरे साहब, हम कचहरी का काल बता रहा है मेरे को। साहब, हाँ, बताइए। बंदूकिया निकाला, दाग देता साहब इनका। हाँ, मिस्त्री भाई। बंद कर दिया काम कहा था। काहे हम बंद काम कराया है? बेलदार हो, बेलदार ही ना रहा, ठीक है? हाँ, हमारे मिस्त्री से का बात बाटा तू? साहब। भैया। तू हमारा मुँह देखा है वहाँ? मुँह ना देखा भाई, यो आदमी अगर गलत करेगा, उसको लेके चलूंगा थाना में, बंद करूंगा सीधा। मिस्त्री। हाँ? भाई दवाल गिरी आए का फिर से बनाओ। मसाला इतना लागो, कोई लागे। का उगारता है तू? ए भैया, मानोगे नहीं तुम लोग? साहब, मान नहीं रहे हो। साहब, मानो, दो बार, तीन बार समझा रहे हैं। नहीं मनबे साहब, असल बात साहब, अरे, कानूनी आदमी क्या यार? चलो, आइए, इधर आइए। साहब, माफ कर दिया साहब, बस गलती साहब करम ना। करूंगा। साहब। ना बंद हुए। हे भैया, हे भैया, हे भैया, हे भैया। इनका सारे का ले चला, सबका सारा बंद करा तो। हाँ, बंद कर दो। साहब, ले चलो इसको भी, ले चलो। साहब, माफ कर दिया साहब, गलती हो गई साहब। साहब, माफ कर दिया जाए। जब दो बार, तीन बार मैं समझाया, तुम्हारे समझ में नहीं आता है। साहब, गलती हो गई साहब। चलो, गलती हो गई, माफ नहीं करेंगे, थाना में माफ करेंगे। साहब, चलिए मेरे साथ। नहीं साहब, व्यवस्था ना साहब, पैसा चलो मेरे साथ, चलो थाने में। साहब, गलती हो गई, बस कर, गलती ना करो साहब। नहीं छोड़ेंगे। तो साहब, थाना में ले जा, बार बार समझाते रहेंगे तुम लोग को। साहब, थाना में ले जा, का करबा? साथ डालेंगे उसे थाना में। अच्छा। समझ में नहीं आता तुम्हारे लोग को। सार न जान मारा, सारे का मारा था। चल तक नहीं। मारा सारे अब जुहन खावा। साले हुआ बिना पूछे आज जौन बा घर बनवावत रहे, हाँ? 600 रुपया मजदूरी पावत है, जोखिम ना मानत रहे ना। चला सारे, काम करे आए हैं। हम तो, हमार कौन गलती बा? चला साले, साल भर जब बंद रहबा ना, तो तोहरे घरे वाले पैसा लेके आए हैं, साले तू अंदाजा काम करे। हम तो चलते हैं। जैसा है कि आप सब लोग देख सकते हैं, हमारा आज कॉमेडी वीडियो जो है शूट हुआ है, पट्टीदार वीडियो। ये है पट्टीदार। हमारे होई भैया पट्टीदार। ये जो है हमसे बिना पूछे जो है घर बनवा रहे थे, तो यहाँ पे आके मैं घर रुकवा दिया। अरे हम क्या हुई? तू भैया हमार मित्र हुआ। हाँ, चुंगलखोर। हाँ। हम तो लाइक और सब्सक्राइब करते रहिए, नेक्स्ट वाले वीडियो में फिर मिलते हैं। बस।